बाटे, तोहइ चापा 20 लाख रुपये मिले, और बनवाओ बढ़िया घर, बियाह करब, नंबर 1 मेहरारू लियाओ। हाथ, हाथ के, ई त देखा, एमे कोयर ना बाटे, तबै आवे सरबिये को आज बताए, चाप करिए ये उज्जर हो जाए उनकर। कोयर ना डारे, तब तो बहती ना घूमत होए। चली देखी तब इनका बताए, कोयर ओयर ना डार सकते, खाली घूमत रहे। चली देखी हो कतौ के मिल जाता है तब। का दादा? देखा, देखा, देखा। करे, करे, दो दादा आई। काका आई। जी का काका? के यहाँ हो? हम? हाँ। हम स्कीम वाले हैं। अच्छा, कौन स्कीम है? एक ठे हमार कंपनी बा, ओमा मनई के इंश्योरेंस होत है। अच्छा। अगर तू 5 लाख रुपये देबा ना। का करे 5 लाख रुपये दे? आ? अरे कक्का, पहले सुना, मान ले। का करे मान ले हम? अरे जैसे मान ले तुम्हें 5 लाख रुपये देबा। अच्छा चलो मान ले 5 लाख रुपये। हाँ, तो तोहे हम 2 हम तो 5 लाख रुपये दे है। हाँ, मान ले दे है। हाँ, हाँ, मान ले 5 लाख हमें देहे है। हाँ, 5 लाख देहे है। और हो कक्का, चाप देब आज, आज चाप देब, मर जाबा। अरे, चाप देब आज। अरे, का बा? अरे, 5 लाख रुपये का है, अरे, इनका दे दिए। अरे, और हमार 5 लाख ना दे। अरे, पहले सुनो बतिया हमार। अरे यार, पहले सुनो। पहले सुनो। पहले बात सुनो हमार। हाँ, बतावा। तोहका 5 लाख दिहे न? आए राजू, हम सबेरे 6 बजे के उठा है, जाना? हाँ। 6 बजे के सबेरे उठा है और संझा कहिया मैं सवाद दे, फलाने गोहूँ भरे जाए के बा, उनकर तोहे बटहा बनवे जाए के बा, उनकर गोहूँ भराए। हम सबेरे 6 बजे, इतनी ठंडी चापे बाद है के, एका ना डरातन कतौ हल जाए ठंडिये गणिये में, लेकिन एका कुल ना देखी, हम 6 बजे के हमका है, उनकर गोहूँ भरे। और पैसे मांगत मांगत थक गए कि हमें कक्का पैसे दे दे, जूतो खरीदे। अरे, बात ना है। और रुका रहा, अरे बात कहे, कक्का हमें पैसे दे, देख जाकेट खरीदे, लेकिन पैसे ना दे। 5 लाख रुपये तोहका दे दिहे ना, उनका चाप के बाद हम टूट गए, जान बताइए। इनका राम हम पहले सुनो यार तुम। रुका, रुका, चापे ले आ। तू ससुर बैठे छोड़ाई ना। करे सरबिया, बतिये सुनत है, पहले चपाई में शुरू कर देते। अरे तू सुनत है, का हो, चापे रहा। पीछे खड़ा हो, सुनत है, 5 लाख रुपये इनका दिहे है। बताए, तू ससुर छोड़ा ना सकता। अब अरे, ये बुढ़ा पहले मान ना। सुना, देखा, एक ठे हमार कंपनी है, उमा मनई के इंश्योरेंस बनत है। अगर तू हमें 5 लाख रुपये देबे, 2 साल बाद तो हम 5 लाख रुपये देब। कहो कक्का, कौन फायदा बा? उहे तो कहा था, कौन फायदा कौन बा? फायदा बा? 5 लाख दे, 5 लाख मिल जाए 2 साल में, कौसी कौन मतलब? जौन घुरउआ 25 लाख पाए रहा, उहे स्कीम हमें बतावा। तो घुरउआ पैसा सैगर लगाए रहा ना। अच्छा। हाँ। पहले तू सुन ले पूरी बात की। देखा, अगर तू हमें 5 लाख देता है, ते 2 साल बाद तोहें 5 लाख देब। 5 लाख जवन ई बतावा कक्का, ई कवन फायदवा बे में? उहे त कहत है। 5 लाख दिहे हमरे पैसे, फिर हमहिन के दिहे, हाँ? अरे पहले बतिया सुन ला। अरे राजू, कवन सुने, कवन फायदवा बतावा? 5 लाख रुपये हम तोहे दिहे। हाँ। और 2 साल बाद फिर 5 लाख हम सब पाए, कौन फायदा कक्का? पहले बतिया सुना यार हमार। 5 लाख जब देबा ना, 5 लाख तोहार जोर रहे, ओकर दे, 5 लाख कंपनी से। तब तो कक्का ठीक बा। हाँ, 10 लाख मिले। हाँ, तब कक्का ठीक बा। वो कहा था, दूसरे ला रोबा ले था। कक्का इनका पैसे दे 5 लाख। ई बहुत बढ़िया स्कीम बा हमार। हाँ, 5 लाख रुपये देब हम, और लेकिन हमें 2 साल बाद 10 लाख रुपये चाहे, और हम तुहिन से लेब। चला ठीक बा। और ई जिन कहा कि हम कंपनी छोड़ दे है, हाउ। हम तुहिन से लेबै, हम 5 लाख रुपये देब, लेकिन 2 साल बाद 10 लाख रुपये लेब तुहिन से। चला ठीक बा। और एक स्कीम में और एक फायदा बा। मान ला तू हमें 5 लाख रुपये दिहे। कहाँ देहे है? अरे मान ला ना। अरे कहाँ मान ले, कहाँ देहे है? अरे मान ला कक्का, 5 लाख रुपये इनका दिहे, मान ला। अच्छा चल मान ले है। हाँ, 5 लाख रुपये दिए, 2 साल बाद तुम्हें हम 10 लाख रुपये देब। अच्छा। हाँ। दे दी 5 लाख। कक्का दे दे, आखिर 10 लाख 2 साल मिलबे करे। चला दे देत ही। और एक फायदा और बा, अगर तू मर गया तो 10 लाख रुपया और मिले ओकर कंपनी से। इतनी जल्दी कहाँ मरबे करब? अरे जैसे एक बात बतावत है। अच्छा। हाँ। दे दे तब ना। हाँ, हाँ, काका, दे दे, दे दे। ला 5 लाख रुपये। ई 5 लाख बा? हाँ, हाँ। चला ठीक बा। आधार कार्ड नंबर बतावा। लिखे। 9662। हाँ, 9662। 1762। 1762। हाँ, ये है। और कक्का का नंबर गलत होए, पैसे वैसे ना आए, तब हम ना जानी। सही में ना? पढ़े थे ना तुम, तब वो सही ये बताए है। तोहरे तो आधार कार्ड नंबर वो है, तुहे तो जानत है। अरे और बोलबा भाई, आठ अंक तो बा। अच्छा लिख ला। हाँ। 99। हाँ, 99। 00। 00। हाँ, सही बा ई नंबर। सही बा ना? हाँ। चला तब ठीक बा। जाना काका। हाँ। अगर तू मर गया बा, हाँ। 20 लाख रुपये मिले। अरे, ये तो मर जाए। नाही कक्का, अब जैसे साहेब समझाए न, वैसे तुहूँ समझावत है। तू मर जाब। हाँ। 20 लाख रुपये मिले, ना? और चाँप के मुर्गी फार्म खोल देब, मछरी पालन खोल देब। हाँ। ओकरे बाद जवन मड़ई डिड़ई हमार देखात बा कुल, एका चाँप के पक्का बनवाए देब। तोहरे कक्का मरे बहुत फायदा, जियत में कुछ ना, रुक, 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 मरे फायदा बा? जियत में तो कुछ कोई नहीं आ पाया, कम से कम मरे में तो कुछ होइ गया तोहरे नाव से। 5 लाख दे, 10 लाख आए ना। अरे तब 2 साल तो लखाई परे। का भा? कहो साहेब, मिल जाए पैसवा ना? हाँ, मिल जाए। यही पैसवा बिदे हमार बियाह ना करत हैं। तब का? पैसे चोरा के धरे रहेन, देखा 5 लाख तोहे निकाल के दे दे। अब हम मांगे तो हम एक पैसे ना कहिए, कहत है, "बाबू हमार बियाह कर, बाबू हमार बियाह कर", बियाह ना करत हैं। अब ना करत हैं, तो हमें का बतात हो, हम का चली करा दे? जाना साहेब, हाँ। पैसे धरे हैं, लेकिन हम बियाह ना करत हैं, नहीं पैसे। रुकवा, रुकवा यार, कमाबा धमाबा ना तो कौन बियाह करब? अरे त कमाब तबै धरे था पैसवा, का करबो, ओमे कुल दहिये लग जाए तो पैसवा में। पैसा में दहिये ना लागे, बैंक में धरे। हाँ, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। तो चला भाई हो हम। चला। जा। तो हम चापे, तोका हम मार देब, अब 20 लाख रुपये मिल जाए कक्का, अब तोहार गटई कस दे जाना कक्का। चाप ये कक्का, अब हम तोहार कक्का बिना चापे, तोहार चापा 20 लाख रुपये मिले। अब बनवाओ बढ़िया घर, बियाह करब, नंबर 1 मेहरारू लियाओ, कक्का चाप दे बाप। अब मुर्गी फार्म, मछरी पालन खोलब। अरे कक्का के जनमो ना निकरत छिनार कोवा के। चापे कक्का, आज दिया तोहे चाप दिए मांगत में। अरे सुनो राजू। का साहब? अरे छोड़ा। अरे साहब। उठा, उठा राजू। अरे साहब। ए, चित भुला गया राजू। मर गए। का बा? ढोकरो धक चापे रहस। यार, तू तो साहेब अन्ना से ही आ गया। सोचे इनका चाप दे, ये भिया नहीं आए, 20 लाख रुपये ले लिए, तो तू फिर कैसे चला आया? एक चीज भुला के बताओ। का भा? अगर जान के मरबन कर, हाँ। पैसा एक न आए। जान के मारब तो एको पैसे न मिले। एक न आए, उहाँ 10 लाख है, उहाँ न आए, एक न आए। हाँ। हाँ, जौन 5 लाख जमा करता है, उहाँ न आए, 10 लाख मरे के बाद न आए। तो कैसे मिले तब? जैसे कतौ जात हन गाड़ी ओड़ी के एक्सीडेंट होई, मर गए तब मिले। एका तो पहिले बताओ, पहिले आई कि है, चार के कक्का खम्मा दा, रुक जा, कक्का, रुक जा, रुक जा, रुक जा। ए कक्का, रुक जा, अब फिर कक्का, रुक जा, रुक जा। ए, सुनबा बतिया, ए कक्का, रुक जा, अरे साहेब, रुक जा। का हमें मारे लागे? इहे पहिले ही बताए होता। न चापत रहे, उतने कक्कत हमरे पार होइ गए। पार होइ होता। पैसवा न मिले तो कक्का हमरे चाप के चला गए होते न भाई ऐसे। तो भुलवाई गिरेगा, तब देखता चला गया, लौट जाए। अब एक रुपया न देबै उनमें से। अरे, अरे राम। एका कुल जे जावा करा जहाँ ना, पहिले कुल स्कीम बताए तब जावा करा। नाहीं ते तोहरे नाते चाप दिए का। हमें का चाप? रुक, रुक, रुक। रुक जे कक्का यार, कक्का रुक, जान के मारत रहे। कक्का तोहर इज्जत है, कक्का। तेरा हमका गोड़वा से चाप के दबाई दिए। मुँहे से चुराई है तब। तो हम जात ही अब। अरे साहेब जा। कक्का, हाँ। जाए हम खाना वाना खाए गए। जाना? जे। जाई कक्का, खाए हो गए।